ए माई, माई रे, जाइत है, हमहू हमार बहिनिया जाइत है। अरे मने कुछ खाए पिए दू ना जाने कि बस आपन झोरी झंडी उठाए चल दिहे। आ बहिनी। अरे माई, त टेंशन न ले, हमरे दोनों बहिन खूब दबाए दबाए के खाई ले है। अब आ जाई 2 बजे ले, त भूख लागी, वही नाता कहन हचक के खाई ली, जने 2 बजे ले भूख ही ना लागे। राम जाना बड़की जीजी, ये दोनों जनी यस कचवाए ही, यस कचवाए ही हम्मे कि हम का कही, बनाए के जैसे धरी है तैसे खात ही, ओकरे बाद जाए लागत ही, फिर खात ही, कमाए जाती ही, दोनों जनी कमाए जाती ही, खाए खाए तो हम्मे कचवाए ही, हम बनावत बनावत कचान जाइत है। लेकिन हे दखिनाही, हे ललकी, हमरे समझ मा नाई आवत है, दोनों जनी, दोनों जनी रोज बैगवा ले लेके कहाँ जाती? पूछबो किहन हम, बाकी हम्मे बताई नहीं, न बूढ़े बताई, और न यनही दोनों जनी बताई। तारे दोनों जनी जानती हो कहाँ जाती हैं ये? अहि रे मोरी मैया, जाओ ये हमार बड़की जीजी, 8 रोज से दोनों जनी जात ही सज संवरि का, आ तुहैं पता ही नाई ना। जाओ जीजी, ये हमार बड़की जीजी, ये दोनों जनी जात ही वही टेलरवा हियाँ, वही टेलरवा हियाँ जात ही सिलाई सीखे जीजी हो। आय, सिलाई सीखे टेलरवा हियाँ? ए माई, हम का कहत रहन ना कि आज एक महीना पूर होइ गा, त 1000 रुपया दे देती माई, 500-500 रुपया दोनों जनी का फीसिया, 1000 हुअत है। अरे ये हमार बिटिया है, तोहरे दोनों जनी बहुत बड़ी गलती किहू। तो हमसे कल्हिया बताए होते तो हम आज निकाल लाए होइत अपन अंगुरिया लगाए के, आधरवा लगाए के रुपया। तो आज बतावत ही तो जुरते कहाँ पैसा हो जाए बहिनी। अब आज जा तोहरे दोनों जनी, आ काल हम कौनो इंतजाम करब, काल हम कत्तई कत्तई दे दिया तोहरे दोनों जन का। हाँ, 1000 रुपया दे दिया अब। त माई रे, एक रोज का दिया देबा त तुहें 100 रुपया ज्यादा भरे के पड़ी जानी। 50 रुपया हमार आ 50 रुपया दीदिया के, 100 रुपया फीसिया से ज्यादा भरे के पड़ी। अरे कौनो बात नाय ना बिटिया, 100 रुपया ज्यादा भरे के पड़े, 200 ज्यादा भरे के, कौनो बात नाय ना। हम तो खुश बाटी कि तोहरे दोनों जनी सुधर गयू, कौनो गुण ढंग सीखे लागी है। यहाँ पहलवा से चिल्लात रहन, चिल्लात रहन, हे बिट्टी, सिलाई, कढ़ाई, बुनाई, कुल सीख लिया, कुल गुण सहूर रही त ससुररिया में कामे आई, बाकी त बहिनी नाई सीखियो। आ पहिले गुण ढंग सीख के ससुरे गा हुअतिउ, आ अपने गोड़े पे खड़ी रहतिउ, त काहे क्यों दुरियावत, काहे क्यों निकारत? अपन कमातिउ आ खातिउ। हाँ बिटिया। अरे त माई, अब त सुधरी गवा गए हमहू दीदिया। अच्छा चल दीदिया, चल, बहुत देर होत बाटे, चल। ये ललकी दखिनाही, हम्मे तो भाई कुछ गड़बड़ लागत है। हम त बहनवा से इहे सोचित है कि कल्हिया हम राम दीन हियाँ गए रहन, अपन बिलौजवा लावे, हाँ, सिए का देहा हन, त और बिटिया रही, बाकी ये दू जनी तो रही नहीं। त ये दू जनी कहाँ जाती? आओ, अपने टोला के बिटिया कुल नहीं, और यहाँ सिलाई वही खाली सिखावत हैं। त कहाँ जाती हैं ये दोनों जनी? ये हमारे जीजी, शंका त हमहू का हुअत है, काहे से कि ये दोनों जनी जब सिलाई सीखे जाती ना, त अपने झरिया में कैंची, नाई पुरान कपड़ा, नाई अखबार, सुई, त कौनो चीज त धरे रहती जीजी, कौनो। हम एक दुइ बार तलाशी लिहन, बाकी इनके दोनों जनी के झुअरा में जीजी हो कुछ नाई रहा, कुछ नाई रहा, खाली झोरा टांगत ही, लेके जाती ही, लेके आवत ही। रहा ये हमार ललका जीजी, हम दुइ तीन रोज देखेन, बाकी केहू से नाई कहन कि अब्बा हम्मे सब झूठा बनाए दिया है। लिम्का के बोतल रहा, दुइ तीन रोज देखेन ना, आ दुइ तीन रोज देखेन ना, चाट चाउमीन का पलटवा धरे रही। अरे हमार जीजी, हम आधा खाए रही, आधा धरे रही है। अब खाए भा होते तो कुल बहाए देती पलटवा, त कुछ लिम्कवा रहा, कुछ चाउमीनिया रहा, तो हम देखना हम जीजी हो धई दिहन ना। अच्छा जा बिटिया, जा, दोनों मिला नाई देर होई। आ मुंशी जी से कहि दिहो कि हम काल्हे रुपया दिया बाय फीस। आय, परेशान ना करिहे, तंग ना करिहे तोहरे दोनों जन का। जा, जा। दीदिया रे, माई का तिनचु भा शंका नाई भा कि हमरे दोनों जनी कहाँ जावा जाता है। हे दीदिया, जौन बड़काऊ कहे रहे चिजिनिया, उ लिहा बाटी कि भुलाए गई? अरे हमरे सुधिया बाटे, चुप रहो, चुप, नाई माई का शंका हो जाई। चल, चल, चुप मार के हम लिहा बाटी। जा, जा बिटिया, तोहरे दोनों जनी का हमार भर भर के आशीर्वाद बाटे। खूब ढंग गुण सीख लिया, आ कमाए लागो, कमाए लागो तो हमार टेंशन दूर होए, हमार टेंशन दूर होए, तब हम तीनों पतोह का बताई कि देखा हमारे बिटिया केतना तरक्की किहे बाटिन। आ हाँ बहिनी, तीनों पतोहिए हमरे, हमरे बिटियवन का उ ललाए रहती रही। तोहरे त कौनो गुण ढंग नाय ना, तोहरे तो कौनो गुण ढंग नाहीं ना। बाकी देखा, हमारे बिटिया के महीना से सिलाई, कढ़ाई, बुनाई सिखत ही बाटी, बहुत मेहनत करत ही हमारे बिटिया। हाँ, ऐसा लाग रही गई, कहियो न कहियो बहिनी कामयाब होइ जइहैं हमारे बिटिया, अगर आप सबका आशीर्वाद रही तो। हाँ। हे ललकी दखिनाही, चल, चल, तीनों मिला पीछा लगा जाता, देखिए कहाँ जाती ही दोनों चुरैलिए। एतना लेट लगाए दिहो, बहुत इंतजार करायु तो बहुत इंतजार। हमरे हाथ का ई देखा गुलदस्ता का गुलाब मुरझाए गए। नाही, नाही, मुरझाए नाही गए, तोहरे हाथ मा गुलाब कब्बो मुरझाए नाही सकत। देखा केतना अच्छी खुशबू आवत है। आ तुहसे मिले का कौनो ना कौनो तो बहाना बनावही के पड़ी। आ माई का उल्लू बनावे में बाझी रहन, जब वो समझ गई कि हाँ, हमारे बिटिया जाते हैं सिलाई सिखाए। कहीं जा जल्दी बहिनी, जा, नहीं देर हुआ था, सिलाई सिखाए जा जल्दी। जब उन्हें विश्वास होइगा कि हम सिलाई सिखाए जाइत है, तो हम चलन वहाँ से। आज ई लिए तू गुलाबे लइके आज संतोष कर, काहे से कि आज हम बाजार नाई जा पान, कौनो महंगा गिफ्ट लाए नाई पान। कौनो बात नाई, हमें गिफ्ट का जरूरी नाई है, हमसे तो खाली रोज मिला कर, संझा सुबेरे दुपहरे। हमार तो ये जियरा कहा था ना कि तू हमेशा हमरे साथे रहा, हमेशा। हम तुहसे अलग होवा नाई चाहित है। बस, अब ज्यादा टाइम ना है, बस थोड़े दिन का टाइम बाटे, हमहू तुहू चलब, चलब मंदिर में यहाँ शादी कर लिया, सारा टेंशन खत्म हो जाई, तिनचो भर टेंशन लियो ना। अच्छा, ये बताओ कि हमारा तोहार सदिया कब होई? आ? कौनो मुहूर्त निकरवाया पंडित से कि नाई निकरवाया? बहुत जल्दी, बहुत जल्दी हम तुहें आपन बनावे वाला है, अब देर नाई है। हे रे मोरी मैया, अरे हे ललकी दखिनाही, हमें संभार, हमें संभार बहिनी, नाई हमरे हाथ का का जाई। दादा रे दादा, ये दोनों जनी इतना छहरबादिन, इतना छहरबादिन, हे रे मोरी मैया। ए, हमार बड़की जीजी, चुप मारे रहा, चुप मारे रहा, संभारो अपने आप का जीजी हो। आओ, जौन बूढ़ा टूढ़ा बाटी ना, माने बढ़वा ननदियन का बढ़ाए बाटिन जौन ना, पछतइहैं, पछतइहैं टूढ़ा, पछतइहैं। ये हमार जीजी, हमरे तो ई समझ में नाई आवत कि शादी बियाह भवा अपने घरेन के दोनों जन नाई बसर कर पाई। रोज भाग भाग, रोज भाग भाग, जब करतूत नाई तो मर्द मार खदिया देस, तब का करिहैं, दूसर बियाह करिहैं। ये हमार जीजी, चलो बूढ़ा से बतावा जाए, और रोका इन्हें दोनों जन का, रोका। ते एकदम से पगलान है रे ललकी, आ? बूढ़ा हमरन के बतिया मनिहैं, कौनो बात न मनिहैं। ये कहिहैं कि झूठे कहत हो तोरे तीनों जनी, हमरे बिटियन का उड़ावत ही हो, बदनाम करत ही हो, हैं? वो नाई मनिहैं। अच्छा तो ये हमार बड़की जिज्जी, का करा जाए? ऐसे जिंदा माछी तो लीली ना जाई जिज्जी हो। दखिनहा भतार काटा, तो का करे जिंदा माछी लील लेत हो? आ? खाना पानी पड़ जाए तो का निकाल बहाई दिए, तब खाना पानी खाए। भतार काटा, वो जिंदा माछी लील लेती ही। अच्छा, हमार बड़की जिज्जी, उ बात ना है। कहे मतलब ई का बा, ऐसे कि ऐसे अच्छे से देखो, ऐसे कैसे बर्दाश्त होई? कुछ ना कुछ तो उपाय करे ही पड़ी। ये हमार बड़की जिज्जी, हम एक ठो आइडिया लगाई बाटे ना, बूढ़ा बात ना मनिहैं, तो हम वीडियो रिकॉर्डिंग कर ली था, रिकॉर्डिंग कर ली था तो है बूढ़ा का दिखाई, तब तो मनिहैं।